हेलो, हाँ सर, क्या आज नहीं आएंगे कोई? अरे सर, आएंगे नहीं तो हम कैसे करेंगे अकेल? आप तो जानते हैं गाँव के लोग इतने वो होते हैं कि उनको समझाओ, समझ में आता ही नहीं। जी सर जी, ठीक है, फिर मैं अपने पति के साथ चले जा रही हूँ। अरे नहीं सर, गांव के लोग, इतनी औरतें मतलब इतनी बेकार होती हैं, पक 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 करके सर पे चढ़ जाती हैं और उनके समझ में आते ही नहीं कुछ भी समझाओ तो। ठीक है, ठीक है, ठीक है सर, ओके। अभिषेक, इधर आओ, क्या कर रहे हो अभी तक? अभी निकले नहीं घर से, इधर आज मेरे साथ ड्यूटी पे चलना है। कुछ नहीं, हम आज रेडी भए रहे, पैसा पाए रहे, जात रहे तनी के बेला देवी के दर्शन करे। अरे हमारे साथ चलो, वहाँ वो बिजली बिल निकालना है सब घर से। हम कहाँ जाब बिजली के बिल निकाले? बतावा, जा निकाल लियावा। अब तू अधिकारी हया, तू चेकिंग उकिंग कर लेबू, हम का चेकिंग करब? अरे नहीं, ऐसे मत करो, साथ में चलो, हम अकेले कैसे नहीं हैंडल कर पाएंगे ना। वहाँ के लोग बहुत गंदे होते, गाँव के औरतें जानते हो, पक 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 करके सर पे चढ़ जाती हैं। उनके कुछ बात समझाओ तो उनके समझ में आता नहीं, तुम रहोगे ना तो कुछ हैंडल कर लोगे। अच्छा। हाँ, चलो साथ में और जाओ, मेरा डायरी लेके आओ, चश्मा, पेन। ठीक है, लेके आवत ही। ठीक है, जाओ। ला, पकड़ा एका। लाओ। एक मिनट, देखो मैं अच्छा लग रहा हूँ? अरे, एक नंबर लग रहे हो तुम, मेरे हीरो हो ना, बहुत अच्छे लग रहे हो। अच्छा, ला। चलो। ला, लगावा। चले, हो गए रेडी? हाँ, चला। चलो। इतना धूप में हमका तू परेशान कर डाले यहाँ। अरे नहीं, ऐसी बात नहीं है, नौकरी है ना, नौकरी तो करना पड़ेगा, वर्दी पहने नौकरी करना पड़ेगा। चला, नौकरी या तो करे के पड़े। कहाँ है? ये आते ना? ये देखो, यहाँ एक जेंट्स आ रहा है, इससे पूछो तो। अरे हेलो, इधर आओ भाई। हाँ, बताओ। कहा थे मनोज मान सिंह का घर कौन है? मनोज मान सिंह का घर अभी यहाँ से 1 किलोमीटर पड़ेगा। 1 किलोमीटर? हाँ। और उनका बिजली बिल बहुत ज्यादा आ गया है, उन्होंने बिजली बिल नहीं भर रहे हैं। हमसे क्यों बता रहे, जाके उनसे पूछो ना, हमारा तो भरा है ना। ये देखो, गांव के लोग भी इंग्लिश बोलने आता है। पता नहीं कहाँ से आते हैं ऐसे लोग। नहीं, नहीं, गांव का आदमी ना सिर्फ अंडा देना आता है बस। जाओ, जाओ, आप अपना काम करो, रास्ते में फालतू। तुमने हमको बुला लिया, फालतू हमारा टाइम वेस्ट कर। बैठिए। चलिए जी। बता रहे हैं। चलो। रोको, रोको, देखे तो, वो एक आदमी जा रहा है, उससे पूछो तो। कहाँ जा रहा है? मैं पागल हो जाते तोरे चक्कर में, दोपहरिया में इतना घाम है। अरे ऐसा मत करो, घाम है तो क्या, करना तो पड़ेगा ना। एक काम कर, लैपटॉप हुआ ही कौने दिन काम ही है, एक रुका लावा, यही हम सर्च कर ली। हाँ, मैप पे देख लो, मैप पे देख लो। मैप पे देखा था, एक मिनट। सर्वर है हमेशा डाउन रहत है। हाँ, चल रहा है, चल रहा है, खुल रहा है, देखो अभी। लोकेशन कहाँ का बता रहा है, किधर से? लोकेशन ये तो बता रहा है वहाँ का। कहाँ बता रहा है? दीवानगंज के आसपास। दीवानगंज? एक मंदिर है, मंदिर, मंदिर, देखो मंदिर। हाँ, हाँ, दिख तो रहा है लोकेशन। हाँ, ये वही, हाँ। इधर से रास्ता गया है, वही, ये देखो, यही मंदिर दिख रहा है ना? बैठो, मंदिर पे चलते हैं, मंदिर। ठीक है, मंदिर पे चलो। पकड़ो इसे। ये धूप में साला एकदम परेशानी बहुत हो रही है। गर्मी है तो इतना। चल। लोकेशन हुआ इधर बतावत रहा, नहीं तोरी तरह उतना हमका इंग्लिश आवत नहीं है। नहीं, यही मंदिर है, यही। ये अटे? हाँ, यही है। चला पूछी। चल। ला, सारी दुपहरी यहीं बितावा गर्मी में। ले आई है, पंखा लगाए दे, कूलर लगाए, कौनो नसीबे में नहीं। लाइटिया वाला जना मरि गए हैं सब हन। उनके यहाँ तेरही बा। तेरही बाटे? आओ का चले हो पूरी संझा खाए। ऐसे जात नहीं, यहीं बैठे बैठे हमार दिन बीती जात, इतनी तेज गर्मी परत बाटे। गर्मी में तो वैसे परी रहा, कौनो दिक्कत नहीं। देख रहे हो यहाँ बहुत गाय लैट्रिन की है, छी छी। चाची नमस्ते। का चाची लागत है? भगवती काटू। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, चलता ही। बैठिए। अरे नहीं, कैसे आप ऐसे बोल रही हैं? चाची नहीं, बात कर रहे हैं, सम्मान दे रहे हैं आपको। बताइए भाभी जी, आपके पति जी का क्या नाम है? हमरे ननद उनद नाहीं, हमका भौजी ओजी कहू जिन, इहो जान लू। अरे ऐसी बात नहीं है, आप कैसे क्यों बिगड़ रही हैं? चाची हो, तोरे दुल्हा का नाम है? हमरे दुल्हा से का मतलब बा तोहन सबन के? हमसे जौन होई, हमसे बात करा। बिजली के बिल आया है ना, लाइट वाला बिजली, जो लाइट लगाई, आपके घर में लाइट लगा है और कनेक्शन हुआ है, उसका बिल आया है, वही हम लोग वो करने आए हैं। बिल आया है? जी। बुजरी कई दिन भर कटि जात है लाइट, अउबे नाहीं करत। तनी के आवत है, जब छत पे चढ़ जात त तनी के आए, और जब छत पर से उतर जात, बुक से कट जाए। वो तो आपका प्रॉब्लम है। बिजली के बिल निकाले चल रहे हो। इतना ज्यादा बिल आया है, कम से कम 6, 7, 8 महीने से बिल नहीं भरा हुआ है आपका। 7-8 महीने से हम कौनो सुखे नाहीं पावत है बिजली के बिल से, तो तोरे से का बतावत हो आइ के? 80,000 कुछ पैसा बिल आया है आपका। 80,000? जी। 80,000, 10,000 लइ लू बहिनी, हमका कुल निकाल के दे दे। हमरे के यहाँ नून, तेल, अदरक, मिर्चा। चाची, ए, तू पागल हो गई का? बिल पूरा भरा जात है। भरा जात है? एक गाँव अपने जेबो में ना रखा, सरकार के खाता में जाए। आज हम वैसे चला आए, ना आए इतना। ये हमारा सबका काम है ना, घर घर जाके देखना। जो नहीं बिजली बिल भरते हैं तो उसके घर पे जाके हम लोग करते हैं। नाम है आपके पति का, आपका पति क्या नाम है? हमरे पति से का मतलब बा? हमसे पूछा, जौन पूछा तो पूछा। पर यहाँ जौन चल रहे हो झार ओर के यहाँ बिजली के बिल ले आई हो, एको महीना ना, एको दिन, एको महीना ना, एको साल जब से लाइट लगी, एको हवा नहीं मिलत रच्चो। पंखा उंखा ऐसे सब लटका है, एको कामे नहीं करत है, सब जंग लागत है। नाम बता दे ना कि बलिया काट ले जाब हम दुइ जने तोहार। कैसे काट ले जाबा? तोरे कितनी बड़ी हिम्मत बा? हाथे से काटब, हाथे से। हाथे से काटबा? आया तू काटे, तोरे दादा बाबा में दम नहीं ना काटे के। या लैपटॉप खोले है, जा जल्दी से एम भर दे, ऑनलाइन। हम ना दे पाउब, 10 रुपया जुहाते नहीं ना, बिजली के बिल 80,000 ले चली हैं, फैशन झारे। करिए, कैसे बोल रही है औरत ये? ये न हमरे लेवल का है, हमरे लेवल का। तू तनी के इंग्लिश में बात कर, तू हम अवधी में बात करी। लाइक चश्मा लगाई चल दे, हुआ ये नहीं बिजली के बिल मांगे है, 10 रुपया जुहाते नहीं, नहीं 80,000 लेके आई हैं, चलिन जाऊ। काम करा, जब लइटिया खौना ले टांग फैलाए के फर्स्ट क्लास आवे दे राजा, जाए दे राजा, हवा ले तू तब तो नाहीं बेकार लागत। अब बिल भरे में नानी याद आवत यहाँ तोरे। भगवती काटू, एको दिन लइटिए नाहीं रहा तो बिजली के बिल काहे भरी? ना भरवाई। अरे कैसे है औरत, कैसे बात कर रही, देख रहे हो? ए, अंग्रेजी चोदी, हमरे किहाँ है अंग्रेजी ही ए, यो जान लू। एक काम करा, हमहू बहुत होश हिंदुस्तानी मर्द ही, ठीक है, हमहू गारी दे आवत। का हम अमेरिका से आई, का हमहू हिंदुस्तानी है? ए से लेके जेड तक गरियाऊ। अच्छा, चला गरियावा, देखा के गरियावत है। चला जल्दी से। गरियाई ला। हाँ, तो गरियाऊ थई। अब भगवती काटू चला जा, चलिन जाऊ, यहाँ जो झाड़ के चल दे, how suit boot पहन ना, चलिन जाऊ, मैं दई देत तो हम बिजली के बिल। अरे, ऐसी बात नहीं भाभी जी, पहले आप मेरी बात सुनिए, समझिए, ऐसी बात नहीं है। हम लोग गवर्नमेंट सरकार का आदमी है, वो बिल जो नहीं जमा करते हैं ना, तो काट ले जाएंगे आपका केबिल, फिर अंधेरे में आप लोग रहेंगे, चला काटा। मतलब नहीं रहेगा। चला काटा, तो देखिए इतना हिम्मत बा। चला अरे काटा। हम नहीं काटेंगे, आप हमसे लड़ाई करें, अब नहीं, हमको नहीं काटने देंगे। आप लड़ाई कर लेंगे, हम घर चले जाएंगे, गवर्नमेंट का आदमी टीम वाले आएंगे, काट देंगे, आप कुछ नहीं कर पाएंगी। हम करे अइया बाबा, हम तब नहीं ना हमार बिजली बिल काट दे, लाइट। ऐसी बात नहीं, पहले बात सुनिए मेरी। गाँव गंवार ऐसन होत हैं। गाँव गंवार सुकौनो नहीं, हम तो गाँव गंवार देखात हई, हाँ? और चले जाया, बाप बहुत गरम बा, यो जान लिया। तोहार बाप गंवार, तोहार पति गंवार, तोहार पूरा खानदान गंवार। तब ऐसे बात कर दिया। एक तू का मोबाइल उनका पहले देखा, ऐसे से कहा तोहार खानदान तलुक पहुँच जाब, इहो जान लू। जो चश्मा लगाई बुलबुली झाड़ चल दे हो ना, आ चले जाए फुकौनो हरे नहीं, तब बिजली बिल निकलवाई देते हैं। जिंदगी हवा लेत लेत यहाँ तक देखत है, गर्मी में मारे दिन भर बैठी रही, कोनो ना बिजली, कोनो सुख नहीं मिलत बा। जल्दी बिजली के बिल मांगे, चलिन जाओ यहाँ तक सूट बूट पहन के, अंग्रेजी झारत हो जाओ। यार, कैसे कैसे लोग हैं, बताओ आप। यही खातिर हम तोरे साथे ना आवत रहे, नहीं चला, आज तो आज चला गा है, वही एक लिया के ओकरा सारे का हम ना उबाची बात तोरे साथे। आप समझिए, मेरे पति आए हैं, आप इतना बोल ले रही, चिल्ला ले रही हैं बहुत। हमारे पति सीधे हैं, अगर हमारे टीम के मेरे साथ में क्लाइंट आए होते ना, तो तुरंत आपका बिल कट जाता। इससे अच्छा भाभी जी, प्लीज आप बिजली बिल दे दीजिए, और किसके नाम कनेक्शन है, आप बता दीजिए। केहू पर कनेक्शन नहीं, केहू के नाम से। आपके घर में जो लाइट वाला कनेक्शन हुआ है, किसके नाम से है, ये बता दीजिए आप बस। हमरे अइया जौन चला गए ना बाबा, हाँ। उन्हीं नाम से रहा। क्या नाम था उनका? रुका ना, फोन करके पूछी तब। अब तू कबरिया में फोनवा लगाऊ, कबरिया में से बताइए कि हमारा नाम ये है। हमार बाबा जब कबरिया में चला गए, तो तार बिजली के बिलो लेके कबरिया में चला गए, उन्हीं से जाई के ला। एका मतलब तोरे बाप दादा का कबरिया में हवा लेत हैं? कबरिया में हवा लेत हन कि नाहीं लेत हन, नाहीं नाम से रहन, जा लइके निकाला, चाहे दे, चाहे ले। आप चुप रहो, आप भी इनके तरह पकड़ पकड़ कर रहे हो। कोई बात नहीं, ठीक है, कोई बात नहीं, आप बिजली बिल नहीं भरना चाहती हैं। हमरे 10 रुपया नहीं जो है, तो हम बिजली बिल का भरबे? कोई बात नहीं है, वो चलते हैं, वो दरखास्त दे देंगे, इनका लाइट बिल कनेक्शन काट देंगे, ठीक है? काम देख। ठीक है, चलिए आप। चल दे अंग्रेजी छारे, बिजली बिल ले चल दे हैं। ओए, ओए मास्टर, धड़ाधड़ काम करे जा, संझक तबे पौआ मरबे। हाँ, हाँ। नहीं जुगाड़ ना होए। ठीक। अच्छा भाई, कटिया मार के लाइटिया जोड़ दे ना, अब पनिया चला दे, भर ले। ठीक। जोड़त है हम। कौनो अइहे त बताया। लावा धड़ाधड़ जोड़ लिए, जोड़ के तुरंत पानी दे दी। ना तीन देखत है, एमू ओमू सुरती खाए खाए, एमू रोगुन नेपात है। इतना पानी पेल दे कि पूरा कमरवे भर गए आज के। कटिए मारे चलत है तुरंत। हेलो, ये क्या कर रहे हो? ये लाइट बिगड़ गई है, जा रहे हैं बनाने। इसके मतलब कटिया लगाने जा रहे हो आप? हाँ, कटिया चलाई थी। कनेक्शन ना ले ही, बिजली बिल नहीं दे। कनेक्शन लिए, बिजली बिल जमा नहीं किया, आपका इतना ज्यादा बिल आ गया है। रुकी रहा तू, हम लैपटॉप में चेक करते हैं। नाम बोलो। बिल्कुल, नाम चेक करिए। नाम, हमारे नाम इश्तियाक है। इश्तियाक अली? इश्तियाक अली। पिता का नाम? पिता का नाम गोरूलाल। गोरूलाल? हाँ। यानी बैल वैल थे क्या हो? हाँ, बैले रहन सब। बरधा रहन? हाँ, बरधा रहन। भैंस वैस आवत रही इनके? अरे साहब, आपन काम करा बस। एका ज्यादा ब्यौरा न ले। हाँ, ठीक है, आप बताइए, बताइए। हाँ, बताए तो गोरूलाल। गोरूलाल। उमर? उमर 40 साल। 40 साल। साहब, उमरिया हमारे पूछा था, हमरे बाबू के? जिनके नाम का कनेक्शन आ जाए, कनेक्शन में जे के आया। अरे, तो हमरे दादा कराए रहन, मेरे दादा तो अब आए नहीं। तो अब केकरे नाम है? अबे उन्हीं के नाम चलता है साहब। चलो। बिजली बिल चेक करके इनको बिल दीजिए और बिल भरें। देख ला। अरे, इतना पैसा कहाँ से आ गया? आया 86,340 रुपया। अब इतना पैसा हम भरब कहाँ से? और जौन दर महीना आए, कुसीलत जात रहे ना। हम ई सब ना जानित हो। आपके घर में जो चलता होगा, इसीलिए बिल आ रहा है ना। एसी होगा, फ्रिज, कूलर, और वो चलाते होगे जो खाना बनाने वाला चूल्हा रहता है, इंडक्शन, ये सब चलाते हो ना, इसीलिए इतना बिल आ रहा है। हमारे यहाँ टोटल पंखा, एक बल्ब जलता है, और तुम्हारे यहाँ जो आते हैं ना, मीटर भगा देते हैं। अच्छा, ये बताइए, आपके यहाँ फ्रिज कितना लगा है? फ्रिज एक्को है ही नहीं ना। एसी कितना लगा हुआ है? एक्को नहीं है। खाना किस पे बनता है? खाना स्टोव पे बनत है। अच्छा, स्टोव का तो आजकल तो तेल तो मिलता नहीं, जलाते कैसे हो? डीजल से। अच्छा, चलिए, आपका इतना बिल आया, आप भर दीजिए, नहीं तो कनेक्शन कट जाएगा, ठीक है? बिल भरब अगले महीना 22 तारीख का। 22 तारीख का? अगले महीना में ना, हमरे दादा जौन रहन ना, उनके पैसा पेंशन वाला सब रुका रहन ना, तो अब निकलवाओ, तो है भरब। ठीक है, बिल पूरा भर दे। भर देब, लेकिन अब भाई चलता है, हम कटिया लगा के भरब। कटिया उटिया ना। कटिया नहीं फंसाना है। कल के दिन के वीडियो को बना दे, फंस गया भैया। यह सही कहा था साहब, एक दिन काम चला लिए, हमरे के बहुत काम लाग है, दिक्कत है। हम साहेब ना वही साहेबाइन है। अच्छा। हम आज आए यही वैसे बस। अरे साहेबाइन, आज अकेले ऐसे हमका फंसाए भर ले दे तू, आने दिन से हम भर दे बिजली बिल तो जोड़ ले। अरे ऐसा नहीं है, गलत काम नहीं करना है, ठीक है? गलत काम मत करना, कटी उटी मत फंसाना, अपना काम करो, बिजली बिल भर देना ठीक से। अरे 10-20 का घूस दे दी साहब। घूस वोस ना रही। हम लोग घूसखोरी नहीं करते हैं। तब काहे और फिर मीटरवा हमारे से भगाई देत हैं? मीटर उटर नहीं भगता, जो लगा है वैसे लगा है। दो प्रकार का मीटर होता है, ठीक है? आधा किलो वाला मीटर लगाओ, कम बिल आएगा। ज्यादा बड़ा लगाओगे, जैसे बाहरी रहता है, उसमें ज्यादा बिल आता है। जी मैम, जी, जी। अरे चला, तू कहाँ पर ही है? ठीक है, लाइट बिल बंद कर देना। चलो आइए। मीटर तो लगा हुआ है। हाँ, मीटर तो लगा है, लेकिन आज के बाद हम तोरे साथे आउब वाउब ना। क्या हुआ? तोसी अच्छा तो हमारा उहे काम रहत है। हियाँ जेकरे ना तेकरे घरे नाम बताइए, पिता का नाम बताइए, क्या नाम है, बिल क्यों नहीं आ रहा है? ऐसी बढ़िया हमारा उहे काम है, घामे में चलत चलत हालत खराब हो जात है। अरे, ज्यादा पैसा तो मैं कमाती हूँ ना। तो कमा, तू ज्यादा कमा, हम अपने कोई कमाई। घर में कोई है, देखो, बुलाओ तो। केहू है? दादा, दद्दू, काका, काकी के है? केहू देखात ना आया है। मीटर लगा हुआ, थोड़ा चेक करो, देखो तो, ये तो कैसे लग रहा है मीटर दूसरे हे, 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 का हमरे मीटरवा में कोचत काचत हा? का बटे? इधर बात करा। ओमा का बटे? एक पुराना मीटर लगाए हो आप। पुराना मीटर, तू सबे नया आया का? अरे, पहले सुना इधर, तुसे नया आया का? हमेशा हम बिल भरी थी, आवत हैं, पर्ची काट के देते हैं, तुसे नया नया आया, हमका चूतिया समझे यार। चूतिया ना यार, एक जो है डिजिटल मीटर लागत है, तू है पुराना मीटर लगाए परा है। पुराना मीटर, ये बतावा, आईडी है, ऐसे फ्रॉड करे आया का हम सब हमसे पैसा? अरे नहीं, नहीं, फ्रॉड नहीं करने आए हैं। फ्रॉड करने आई हो हमसे, ठीक है? नहीं, ऐसी बात नहीं है। अपना, किस विभाग से आई हो? ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, पहले हमसे बात करो। हमको चूतिया समझ रहे हो क्या? अरे, हम लोग बिजली विभाग से आए हैं। बिजली विभाग से आई हो? जी। कनेक्शन किसके नाम है? कनेक्शन? कनेक्शन है मेरे पिताजी के नाम। नाम बोलो पिता का अपना। श्याम। श्याम? हाँ। श्याम नाम है। आगे सरनेम? सरनेम श्याम सिंह। श्याम सिंह। उनके पिता का नाम? उनके पिता का नाम क्या करोगे यार? वाइफ का नाम? वाइफ का नाम नहीं बताएंगे। काहे का? तुमको जिसके नाम कनेक्शन है उससे मतलब रखो, ठीक है? उनकी वाइफ का नाम, उनके बेटे के नाम, बच्चे का नाम मत पूछो। तुम यहाँ जनगणना करने नहीं आए हो, ठीक है? लाइट तो हमको लग रहा है तुम फ्रॉड हो। फ्रॉड वगैरह नहीं है मैडम, समझावा इनका सबके ऊपर। अरे, ऐसी बात नहीं है, आप पहले बैठिए, आप पहले बैठिए तो। ठीक है, बैठिए। ऐसी बात नहीं है, हम लोग बिजली विभाग से। पहले हमार बात सुना, हमका खोल के समझावा, ठीक बा? हमका लिपिर जिपिर बात ना हो, खोल के हमका समझावा। जी, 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 ठीक है, ठीक है। देखा। हाँ। श्याम सिंह। हाँ। श्याम सिंह आ गया ना? बिल्कुल। उनके बेटे का भी नाम एक शो कर रहा है। हम ही हैं, बताओ। तू ही नहीं है। हाँ। बहू उनकी नहीं दिख रही इसमें, बहू कहाँ है? इसका नेचर वेचर गड़बड़ है क्या? अरे नहीं, हमारे पति हैं। पति है तो इसका बहू से, बेटी से क्या मतलब है, ये बताओ। वो सबको पूछना पड़ता है ना, आपके घर में कितने कमरे हैं, कितने कमरे में एसी लगा हुआ है। सुनो, तुमको सिर्फ बिल से मतलब है, ठीक है? और जो पुराना आता है उसको हम हर महीने बिल दे देते हैं। अरे छोड़ा जाए दे, इनसे बात न करा बिल हमारे घर में क्या लगा है, तुमको मतलब है? देखिए जी, आप हमारे घर में, सुनो, सर दर्द होने लगा। 50 पंखा लगा हुआ है, ठीक है? 50 पंखा। और 25 ठी एसी लगी हुई है। एसी। और 10 ठी कूलर लगा हुआ है। देखो, ये देखो, पहले पूरा जोड़ घाट करने के बाद 4,80,095 रुपये बिल आया है तुम्हारा। पूरा हम पे कर देते हैं, ठीक है? तुम्हारे सब लोग की तरह आया नहीं। कहाँ से है? कहाँ कर रहे हो यार? देखो, इतना बिल आया है, लैपटॉप हैंग करने लगा है मेरा। लैपटॉप नहीं, तुम लोग फर्जी करने आए हो, ठीक है? आईडी दिखाओ, अगर हो लाइनमैन तो आईडी दिखाओ। आईडी है, आईडी दिखा दो जी। फोन में तोका दिखावा दे, फोटो देखा। फोन में दूसरे खींच के मत दिखाओ, ठीक है? ये सब हम करके छोड़ चुके हैं। देखो। ऐसा नहीं है। ये सब हम करके छोड़ चुके हैं, ठीक है? दोनों लोग फ्रॉड करना बंद करो, नहीं तो अभी हम फोन करके पुलिस बुला देते हैं। बुलाओ पुलिस यार। एकदम बिल्कुल, आप पुलिस बुलाओ, हम लोग फ्रॉडगिरी नहीं कर रहे हैं, ठीक है? हम लोग सरकारी आदमी हैं। सरकारी हमको पता है, ठीक है? फ्रॉड आजकल दुनिया करे, तुम लोग भी फ्रॉड हो। फ्रॉड नहीं, आप देखिए, समझने की कोशिश करिए। बिल कब जमा कर रहे हो ना, आपकी केबिल कटेगी। हमको चूतिया समझे हो क्या? हम बिल हमेशा टाइम से जमा कर देते हैं। इसमें तो शो नहीं कर रहा है पागल। मैडम, कितना बिल बताए थे हमारा, ये बताओ। 4,80,000 रुपया आया आपका। अच्छा, कोई बात नहीं, तुम्हारे लोग के बुद्धि कम है। पढ़ते वक्त कहाँ बैठी थी, पीछे बैठ रही थी क्या? नहीं, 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 ऐसे नहीं है। क्या बात है, आप अपना प्रॉब्लम बताइए। हमारा हर महीने जी। 5 लाख बिल आता है। जी, अच्छा। जीएसटी काट के। अच्छा, अच्छा, ठीक है। तो उसको मैं जमा कर देता हूँ टाइम से। अभी हमारा 20,000 रुपये बाकी है, 20,000 जब आएगा हम डाल देंगे। चलिए, कोई बात नहीं, ठीक है, अच्छा, डाल देना आप। और सुनो, किसी के दरवाजे जाइएगा, हमसे एक संदेश ले लो, ठीक है? जी, जी। पहुँचना, बैठना, अच्छे से बात करना, ये नहीं खोंचा खोंची तुरंत करने लगो। ऐसी बात नहीं है, मीटर आपका बहुत पुराना लग रहा था ना। मीटर जो है डिजिटल वाला लगवाओ। डिजिटल ही है, ठीक है, तुम लोग नए आए हो, हमको लग रहा है नहीं, फ्रॉड हो। तो नहीं लग रहा है, पहले वाला पुराने लोग आते हैं, सब लोग कहते हैं यही मीटर लगता है, यही सही है। वो नहीं है। पुराने जमाने का मीटर है। चलिए ठीक है, कोई बात नहीं, बिल जमा हो जाएगी, ठीक है? जमा हो नहीं जाएगी, जमा कर देना। कर देंगे बस। हाँ। ठीक है। ठीक है। ठीक है, चलिए जी। ठीक है। और चली जाए। मैडम। जी। चला नाश्ता पानी कइला। अरे नहीं, नाश्ता पानी नहीं चाहिए, सर दर्द होने लगा गाँव में टहरते टहरते। देखा भैया, एक एक जना 5-5 लाख रुपया बिल जमा कर दे। हाँ, देख लो, पागल है एकदम, गंवार है। यही कहा था ना, गाँव गंवार वाली बात। सही कह रहे हैं। रुपया पाई जाए ना, 5 लाख में बताई दे कै जीरो हो जानी। आता ही नहीं इनको, लग रहा है पढ़ा लिखा नहीं, एकदम गंवारे लग रहा था। 5 लाख, 5 लाख करे यहाँ, चला दूसरे गाँव में। पहले सुनिए आप मेरी बात, आप तो एकदम लंठई करते हो, मूड खराब कर देते हो, ऐसे सर दर्द होने लगा हमेशा एकदम। हम ऐसे बोले तो हमारी आदत ऐसी। पहले बात सुनिए, चिल्लाइए मत, अच्छे से प्रेम से डील किया करो। चला कि प्रेम से कस्टमर को प्रेम से डील किया जाता है, ठीक है? प्यार से दो बात कर लिया करो। वह काका बैठा है आपकी, हमका अपने मर्जी से बात करे द्या। ठीक है, आप चलिए अपने मर्जी से बात कर लीजिए। चलिए। काका, ओ काका। हाँ, के है हो? काका। ओन हमार वाइफ है, हम उनका हस्बैंड है। तू हस्बैंड है? Husband, husband. Husband? हाँ। ई का होत है? उनका दुल्हा ही, दुल्हा। अच्छा, दुल्हा है। हाँ। दुल्हा मतलब पति? पति, हाँ। अच्छा, अच्छा बेटवा, चलो ठीक है। का भा, का कमवा है तासे का? बतावा। बाबा, वो आपके घर में मीटर लगा हुआ है, मीटर, जो मीटर होता है, मीटर लगा हुआ है। हीटर? हीटर नहीं, मीटर, जो दीवार पे लगता है, मीटर। अरे, सुनात ना बेटवा, बता तो। Metre, metre. अच्छा, मीटर। बिजली बिल वाला मीटर। मीटर? हाँ, हाँ। खंभे से लागत है। अच्छा, अच्छा, तो का करी ओका? ओहे के बिल भरे आ, बिल। बिल? बिल, मुँह से बिल ना, बिजली बिल। अच्छा, अच्छा। बिल? हाँ। अच्छा, का करे का ओका? बिल तोहार जमा नाहीं बा। हाँ, अबकी महीनों ना दे रहे। नाम बताओ कक्का, नाम। नाम? हाँ। मुत्तन दादा सिंह। मुत्तन दादा सिंह? हाँ। मुत्तन दादा सिंह। सन ऑफ, पिता के नाम अपने? बाबू के नाम? हाँ। झूरेलाल, झूरेलाल। झूरेलाल सिंह? हाँ। अपने माता श्री के नाम बतावा। माता श्री का? हाँ, हाँ काका। हीरा। हीरा देवी? हाँ, हाँ, वह देवी। अपने वाइफ का नाम ना बताया अभी। लालमणि। लालमुनिया देवी। हाँ, देख ला। काका हो। हाँ। पूरा हम करे का फाइनल होइ गया। एमा देखा था? का भा? बिल आया काका, बिल। अरे परेशान जो बेटवा, अपना मलकिन बोल के मुनवाइ देबे। समझा बहन। अरे बाबा, बिल नहीं, वो बिल नहीं, चूहा वाला। बिजली का बिल आया है, बिजली का बिल आया है आपका। अच्छा, बिजली का बिल? जी, जी, जी। ओका का करब? उसमें पैसा भरना होता है, पैसा जमा करना होता है, जो लाइट जलाते हैं। 28,600 रुपया बिल आया है काका। तो का करी ओका? ओका बिजली ऑफिस में जमा कर दिया, ना बिल आइ जाए। परेशान जिन होवा, हमरे बाप बेटौना जौन है ना, हाँ। वो विदेश में रहता है, उसे फोन करके पैसो मंगा के भर दे। अब तू विदेश से भरा चाहे अपने लगे से भरा, एका हम ना पूछत है तू। ठीक है, 5 दिन बाद भर दे। भर दे, हाँ बस। हाँ, भर दे, परेशान जिन हो, रचकाओ। और केउ का घर काका? नहीं, एकरे बाद केउ तो घर ना है, हमरे लास्ट में घर ही रहना है। तो बंद करी लैपटॉप। बंद कर ले, बंद कर ले। का चक्री बनवारी नौटंकी दिखाई दी। नहीं, नौटंकी ना देख भैया, बे ओकर जानता है, ब्याह में नींद लागल, चलते सोवा है। चला, चलो ठीक है। यार, चलो। चाय पी ला करा। नहीं, चाय ना पियब, गर्मा चल, चला फिर जा, हम चलते सोवे जा। चलो। आवा, चलो। चलो। भैया रे, नमस्कार, राधे राधे, आप लोग का स्वागत है अमित कॉमेडी शो में। और भैया रे, आज एक वीडियो बना है आप लोग का हंसावे बिना, और आप लोग देखें, एक फुल वॉच करें, देख के एंजॉय करें। आप लोग कमेंट ना करते हैं, कमेंट जरूर करें और कमेंट में बतावें कैसे वीडियो आप लोग का चाहिए। आपन प्यार दुलार आशीर्वाद दें। और हाँ, जे न्यू होइहैं तो हमारे चैनल का सब्सक्राइब कर लेंगे और लाइक शेयर जरूर कर देंगे भैया। कम से कम दो चार 10 लोग का शेयर करें, ऐसे शेयर करत करत करें, आप लोग आगे बढ़ावें प्लीज, आप लोग से यही निवेदन है। भैया रे, एक चीज खास कर सोच ला, ठीक है? जे जे बिल न जमा करे हुए, बिल जमा कर देना है, हम पहुँचब, साथे भौजू के लिया के पहुँचब, और रात में रुकबो करब, खाना खाब, ठीक है? वीडियो जे भी देखत हो, वीडियो खाली मनोरंजन खातिर बनाए का, केहू जने गलत ना समझे चाहे, ना केहू का दिल पे ले चाहे, ई खाली आप सबका हंसावे खातिर बनाए बस। और ई स्टोरी लिखी वाली किताब यटे, इहे लेकिन साहिबाइन बनी रही थी। और हमका साहिबाइन ना बनाए, हर एक ठौर में दुल्हा बना हुआ है। साहिबाइन ना बने रहे। अरे वही अधिकारी बने रहे, साहिबाइन। जाना भैया, ऐसा नहीं दोगला टहरत थी। के? घरे घरे, अब दई जिन दिहे घनिया निकाल के, नहीं तो रह जाब बकुलिया से। हमरे लगे कहा था, बाबू बिल जमा करा, बताओ, हमरे बिल में चूहा घुसा रहे तो का जमा करी? कुल मिला के भैया रे, आज का जौन सीन रही, सबसे ज्यादा ये हंसे आए बुढ़वा। अरे, बाहर के सीन बना दे, कनवा में पिरात अबे तक चल रहा है। भैया रे, वीडियो आप लोग देखिए, एंजॉय करिए और कमेंट जरूर करिए और शेयर कर देंगे। एक दो चार मने शेयर कर वीडियो शेयर करें, जैसे हमरे सब वीडियो पे प्यार दुलार देता है, वैसे ये वीडियो पे प्यार दुलार दें। बस आप सबसे यही उम्मीद है। क्या ऐसे दबाई? और चैनल पे लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा। हर हर महादेव।